लंठुआ, यहाँ आओ तो। का हो? हाँ बाबू, आवत है। जे मनुआ गाड़ी ले ले चला, जे खिचड़ी पहुँचाए आपको। हाँ। ये कहाँ पे ले चला था मुन्ना के? का बा? मनुआ गाड़ी ले यार जाके घरवा में भुतवा उतारे, टुकुर टुकुर ताकेंगे जो धर दुआरे। मरद के अपने बनवले बा बोका, मरद के अपने बनवले बा बोका। चोरियो देले गजो धर के धोखा। चाप सारे, चाप। अबे, अबे, वो भाग जा, वो आ रही है, वो आ रही है, वो आ रही है। हाँ, हाँ, मार, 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 मार। देखा सारे को पिछवा से हमका मार जा, वहीं मारे, वहीं, हाँ, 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 हाँ। और, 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 गोली, मुड़वा में गोली मार, मुड़िया में। अबे, चिकन डिनर मिले, जल्दी से जीत जावे, चिकन डिनर मिले, चिकन डिनर। करत करत ये हमार करिया पिरा ले, सो चिकन डिनर के रे, चिकन डिनर का हुआ रे? का हुआ रे चिकन डिनर? बाबू हो। हाँ? आवा दिखाई चिकन डिनर का है, आवा दिखाई। चिकन डिनर, मुर्गा के लेग पीस ये का ओलझोरा? हाँ, हाँ, हाँ। दिखा। ये देखो, ये देखो, ये मार दे, मार। चिकन डिनर में ना। ये का हुआ? ये तो गेम है रे। तो बाबू, वही चिकन डिनर हो तो। बाप रे, हम सोचे चिकन डिनर लेग पीस ये रे। हम तो ओलझोरे बुद्धू आई करे। जा यार। जनता, यह बहुत जरूरी गेम है, हटा से खेल हमका तो। बाबू, बड़ी मस्त गेम है राजू, खेला जाए और बस एकरे बाद खेल गावत है। बस ये गेम खेलते जे आलू में दवाई छिड़क के आओ, ओका पाला लग गई बाटे, जे जल्दी से। बस बाबू, हाँ? यूं गए और यूं आए। हाँ, जल्दी यूं जे, यूं आओ। और हम एक दिन भाई। का जन तू यहीं क्या करता है तू? बोल। अरे, दिखात नहीं है। ई का हुआ है? आलू है ने? हाँ, हाँ। तो आलू में दवा छिड़कत है। चल, अब आएंगे तो पकड़। और दर्शन में लगा अपने। दर्शन मालिक का वाला फोन। अच्छा। तो हम का सोचे पकड़ ना, बतियाओ नहीं वैसे। अच्छा। पॉइंट हमसे पकड़ो तो। हाँ। आऊ गवा। अरे। हेलो। तो छिड़, तो छिड़, हमसे बात करते। हाँ, करे जा। अच्छा। गाना सुनाई। कौन गाना सुनाई? अच्छा, अच्छा। चलो, अब सुना फिर। कि ना, का कहे? मछली मारे जाई? ये पागल हो गए का तई? ठंडी में मछली मारम? मारे के बे? आलू छिड़ते हम। अरे आलू ना छिड़कत है, आलू में दवाई छिड़कत है। ला फिर वही बात मूर्खता वाली। आलू में दवाई छिड़कत है, एकरे बाद तो फिर मछली ना मारब, देखा हम पानी में कतौ जाबो हम ना। अच्छा ठीक है, रख, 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 रख फोन रख। ये कह रही मारबे तू? और कोनो काम नहीं ने? यहाँ पर, यहाँ, यहाँ, यहाँ। चल बाहर, हो एक बोरा, चल छिटाई। काल छिटे रहे। दूसरे कम छीटत है, दवाई इतना मारे के चक्कर में तू बतियात है, कुल देखा केकर खेत है। तो सारा, अब फिर मानत है, ये बताई दे, का तू मारे ना, हम बतावे जात रहे तो ही हम। अब मारा। ये वाली बात है। हम तुम बताए तू दूसरे को तोहार खेतवा बाटे। अच्छा। दवाइये पूरा खत्म हो गया, जा। अरे तुम्हें बताए, यार। तू मार दे, पहले हम तुम्हें बतावे जात रहे जा, हम। भाग, भाग, बोल, बोल, बोल। चला। जादू डोरे राम किशोर दादा से बताए दे, मारे ना, तू मारे ना हमें, जा। हाँ रे राम किशोर दादा। हाँ। चंटू मारे न मैं तोहार। काहे के? दवाई छीटत रहन ना, वही खातिर मारे न हमके, दूसरे कम छीटत है। अच्छा, दूसरे कम छीटे से? हाँ, दूसरे कम छीट के मेहरारू से बतियात रहे, रुक जा, आवत है, ओकर सारे काज बहुत मारे थे अपने छीटे रे। ठीक है, आवत है, आइए। ये जे आलू में दवाई छिड़का, अबे तक आए नहीं साला, कहाँ बा? कुछ पता ना चल पा है। बाबू, आ गए हो? आइए। हाँ, छीट के। तो ये अपने के छीटे की बगलिए वाले में छीट दे रे, रामचंद्र के। जाके देख ला, अपने वान छीट के ताई ही। बस सारे, अपने के ना छीट का ये तो, ओकर बाद दूसरे के छीटे, महादिनवा के मार के आई है का? अरे बाबू, हम मारब यार। और को हमारे हुआ जा और रो का गटैया कस दे यार, तो के कहू पैसे शर्म ना आवत है। ठीक है, वो ओका मारे, अब ओकर बाबू अब मारपीट ना कर, अब मारपीट ना कर, चल। ओकर ए रे चंटुआ, यहाँ रे। हाँ बाबू। जे मिस्त्री की रेंच ले आओ, ये ले लेबे, ये निकाल बे। बाबू, 14 लाई, 15? 14 नंबर लेके आओ। हम तो कहे 15 ले आ जाता, ठीक है। अच्छा, अरे जवान लाड़ा, जवान कहाँ थे 14 नंबर जे लेके आओ, तुरंत जे। ठीक है बाबू, जा, दो, जा। का न छोड़ दे, अगर नहीं छोड़ेगा तो तुझको छोड़ दूंगी। मैंने बोला मैं तो गुटखा नहीं छोड़ूंगा, जब झाड़ू कैद करेगा तो पता लगेगा। तेरे आसपास जब लोग थूकेंगे तो ए मिस्त्री जयराम। जयराम, जयराम। ये बतावा। हाँ। बाबू भेजन हमका 14-15 रिंच, बा का? ना। इस सामने पड़ी आए। अरे ना बे। दुकान में रखी आए। राम गजोधर के बेटा, तू नहीं ऊपर। हम देवे, देवे नहीं। तेन पे मारे है। हम आओ। तोरे बाबू ने फोन लगाए थे तो राम गजोधर लगे बस। हेलो। हाँ। हाँ, राम गजोधर। हाँ, मिस्त्री बोला। अरे, तोहार बेटवा हमें मार गयो, समझा ले, बहुत मार मारा बन का। मारे से? हाँ। रुक जा, आवे दे घरे, हम समझा देते मिस्त्री। नहीं यार, रेंच मांगे मार गवा है। अरे मिस्त्री, गलती हो गई, रुक जा, आवे दो, हम समझा देते साहब। ए बाबू, यार मिस्त्री वो दुकानिया बंद करे रहा। अरे पता है कितना बंद करे रहा यार। हाँ बाबू। अरे, कौन मार कर गए रहे रे? नहीं बाबू, की बता तो का? ये फोन लगा के ऐसा तार बेटा ना मार के मारे हम बाहर निकलो लड़के, हम मारा यार ओका। बस सारे, जहाँ जाती सारा झगड़ा कइ के और ना ला कहीं ना काम ना धंधा। अरे गजोधर दादा, जय राम। जय राम भैया, जय राम। अरे चंटुआ के तो राशन मिलत बा। अच्छा, चंटुआ के? हाँ, रुक जा, भेजत ही। चंटुआ यार। हाँ बाबू। वो गिलुआ बतावत रहा, राशन मिलता है, चले आओ राशन। जाए, लेकिन प्रधान बहुत टेढ़ुए बा, रुबाब जरूर हमसे, बहुत गंदा बा। तू जा, काम आए, चुप्पे लग चला आवा, जानता झगड़ा लड़ाई नाय करे, जा गिल्लू बता न उगा कब्बे। ठीक है बाबू, शांत रहा, कोशिश करा। हाँ, जा, और बोला कम और राशन लेके चला आओ गत्ते से। ठीक है बाबू, ठीक। ए भैया, प्रधान कहाँ गए हो? उनसे कौन काम है? यार, राशन कार्ड बनवाए के रहा। जा, वही खेतवा में है। अच्छा, ठीक है, ठीक है, चल। प्रधान जी, जय राम। के बे चंटुआ, बहुत दिन बाद तो देखा थे, कतौ चला करे का परदेस उरदेस? एक तो बाबू, बाबू, सब प्रधान और बात। अरे नहीं यार, प्रधान घरे खेते बन, ई तो कर्ज का है? हम यार, ये सरकारी एक योजना आए रही, हाँ, हाँ। जौन 10 बिगहवा कुल देखात बाटे, यहाँ बंजरवा, हाँ। उन लैट्रिन बनवइया ही, गंगवा वाले कौन जाए, हगा ही आराम से, जौन रोडवा करिया बिल्कुल हगा था। बात तो ठीक है, पहले ये बताओ, हमारा राशन कार्डवा काहे नहीं बना? राशन कार्डवा? हाँ। तो कह रहे ना, 2 महीने बाद आए के जल्दी चला आइए तई। सरवा के बाबू, मतलब के हम जिन रुपया लेकिन ही हमसे देखा। रुपया, हमसे रुपया वाला रुपया जिन का देन दो। रुपया तो, रुपया नहीं, रुपया नहीं, रुपया नहीं। प्रधान से रुपया ना तई। रुक जा तो बताए, तोरे पास बाबू ले फोन लगा, बताओ तई तू, टेंशन जिन लेता ही। तू कत आज हियाँ लफड़ा करता तू। हेलो। हाँ प्रधान। अपने बेटौना के भेजे बाटा, ओका हम कह रहे 2 महीना बाद राशन मिले, कार्ड बनवाओ, तो काहे जाए कि ये झगड़ा करते बा सरवा ई। झगड़ा करता है? उल्टा सीधा बोला तो हमारा कॉलर पकड़ ले, बतावा, एक लड़के के नाते हम इज्जत करते तो हमारा कॉलर पकड़ लेती। एका सारे भेजे रहे रिंच चलाऊ, हूँ झगड़ा कर लिए, सब प्रधान तू झगड़ा कर लिए। एकर इतनी बड़ी औकात, एकर हम दिखा दे औकात प्रधान। अरे प्रधान ना, रुक जा, आवे दो का घरे, हम ठीक कहते हैं। हाँ, ओकर बाद समझाए ला, पहली वार्निंग है, समझाए लिया। ठीक है प्रधान। ठीक है। ए बाबू, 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 बाबू यार, बतावो नहीं जानता, प्रधानमंत्री को मारे गए राशन कार्ड मांगे उसी को। उ तोका मारे सा कि तै उ अबे फोन लगा रहे हैं, बाबू, ये आओ, तोका मारे। अब कटाई देगा यार, एक मार तो कटाई देगा, बाबू, चलो। बाबू, हाँ? ई प्रधानवा गए राशन कार्ड लेके हमको मारे था। काका जय राम। अब जय राम अपने जेब में रखा, तोका वोट दे, गाँव की सेवा पानी करे, तू हमने लौंडा मारा है। का काका? ये देखो, काहे का मारे यार, लाल हुई के बाटे। अरे काका, एक बात ही जान लो, तोहार छोटा लड़का प्रधान हमका मारे से पहले का करी, हम बताओ, तेल लगाए। ई तोका मारे, ई तोका मारे है, तू तोका मारे यार, देखा था लाल। अरे लड़का रहा, हमारा कॉलर पकड़ ले, बताओ प्रधान हमारा इज्जत बा, मार दे रहा हमका। बाबू, मारा जी, मार दे। रुका रहा, रुका रहा, बहुत सही मारे, बहुत सही मारे बाबू। एक आज बहुत कुछ सुधार देगा। बाबू हो, तीन मनई आवत है ना भाई, मारे जरूर है। बाबू मारा जरूर। बाबू, तो बाबू भागे, हाँ, बाबू भागे। ए गिल्लुआ, चंटुआ, यहाँ आओ तो। का हो? हाँ बाबू, आवत है। जे मनुआ गाड़ी ले ले चला, जे खिचड़ी पहुँचाए आपको। हाँ। ये कहाँ पे ले चला था मुन्ना के? का बा? मनुआ गाड़ी ले जे खिचड़ी पहुँचाए आपको। पैसवा वैसवा देबा, तेलवा कैसे डराओ? हमरे जकटिया में बा, जे ले ले तो 500 रुपये तेल डलवा दे। ठीक है। और हम ना आवे चाहे तेल वाले। अरे डलवा दे बिहार का दादा। दारू व्यवस्था हो, चल के दे, तेल बन रहा दे, मनुआ बोलो तो मरबो कर। चमत्कार है। सुनन का बात है, गुनगुनात का रे? कुछ है बाबू, पार्टी हो, प्लान बनता है, प्लान, प्लान। अच्छा, अच्छा, चला ठीक है। का हो? यार बाबू भेजन है। कहे ना कि जा मोनू गाड़ी मांग रहा है, यार ये गाड़ी रुक गया। ठीक बा, लइ जा, लेकिन तेल दबा दिया, एकदम टंकी फुल कराई ठीक है भाई, दबा दे यार। ठीक। जाओ, ले जाओ, हटो। गिल्लू भाई, यार गाड़ी तो मिल गया भाई, लेकिन तेल तो दोस्त भरावे के बा ना एकरे वाले, समझे कि नहीं? हाँ यार, भराव नाहीं बाटे। मोनू भाई। हाँ। भाई लौट गया भाई पट्टी से। हाँ। गाड़ी अपन देख लो भाई, तेल पूरा फुल पर। हाँ, ठीक। देखा भाई, देखा तेल बा ना? हाँ, तेलवा कम बा, जितना हम डबाए रहे। डरा रहे यार भाई। कहाँ तेलवा डबे में डबाए? ना डरा का करबा, हमार मर्जी। ना डराए, ना डराए हम। चल बे, ओकर बाद हमसे। राम का जदर बेटवा से रोकबा तू, तोर बाबा। रुको, तुम्हारे बाप ले फोन लगाई थब भाई। हेलो। हाँ। अरे दादा, तोहरे गड़िया जौन भेजे रहा ले जाए बदे। हाँ। अरे यार, तो ना चूतिया ने यार, तेलवा ना डबान, हमका मरबो कहेन यार। मारे रहे? हाँ। रुक जा, आवे दे आज। तोहरे कहे दऊ दे यार, अरे। कहूँ दे पैसी का करी। ठीक है भैया, रुक जा, आवे दे आज, उन्हन को उल्टा टांग के मारा सारे के ओकर, बहुत मार करत है। एकदम ही उबिया दे बा चंचुआ, आवे दे, एका पैसे दे रे, तेल डावे ना जाए मोनू गाड़ी में, आवे चंचुआ का आज मारा बेकर। ए बाबू। हाँ, आइए। हाँ बाबू, तेल डरा दे, लेकिन मोनू रहबन कन घरे। ना रहे? ना। त दुनिया फिर ना आवे। डरा नहीं, नाचा छमा छम मैडम जी, प्रतापगढ़ के हम।